यहाँ हर कदम कदम पर बदले धरती रंग। वाह, वाह। यहाँ के बोली में रंगोली सात रंग। सर जी, का नचनिया है का, ऐसे करता है? अरे बहन, तोहका सब केतना बदमाशी। हम ना गाउब, जा। गुरुजी, पिक्चर। अरे बहिनी, अकेले झूल दिए हैं, हमहू झूलब, हमहू झुला देता है, तब तोका झुलाउब हम। हाँ, झुला बाबा, बड़ी मजा आवत ना झूले में। ते सोए उठ जाए का बहिन? हाँ, झुलाओ तो धीमे तो झुलावा तो है। अरे, अरे माई रे, कैसे गिरा दे रे, उठाओ रे, हम अपने घरे बाबू तूने बताओ, उनका बिटिया में गिरा। चला बैठा, तोका झुलाए हम। हमका गिराया, तुहूँ गिराओ। मजा आवत है? रुकी रे, रुकी, तोका देख, हे घुमरी पर ही देख, मजा आए तब फिर। ते घूमबे लबर लबर, वैसे नबर नबर। ये। चला, रेडी है? नाचे, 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 मजा आवत है बिट्टी? मजा आवत है ना? हाँ, हम जानते मजा आवत होए। चला, हमको कैसे घुमावा? चला, उतरा, उतरा। अरे, ये का होई? ये भाई भागी ना, देखत बपुआ बहुत मार मारे। अरे राम हो, का बताई, देर होत बाटे, कोचिंग जाए के बाटे, जवन है का कथेन। देखी कौनो और देखात है, ना देखात है, कहाँ गए सब मिले, देखात ना है, कोचिंग पढ़े देर होत बाटे और गुरुजी कब बस लखत होइहैं। चला आज सबको मारब जब लागत हमका। का बे, कोचिंग नहीं चलबे का? अरे यार, हे पवन बैठा है, खेले उक्का बक्का यार, पागल। अरे ओक्का बक्का नाहीं सरजू, कब से शुरू गुरुजी लखत होइहैं, का कथेन, कहाँ चले का पढ़ाई का, तो काज निकाह होइहैं करता कोई, चल जल्दी पढ़ाई। यार, मन ना। पढ़ाई लिखे के मन नाहीं का थे? उक्का बक्का खेलता हम तो कहत रहे। अरे पढ़ लिख ले, लड़किया बच्चा हुई, शादी ब्याह करबे, सुनने के ऐसे चल बेटी, परवरिश करबे, चला जल्दी। जा, ते घरे संझा खेले हो ना, इस बीच। चल जल्दी पढ़ाई। ठीक है, स्कूल से तब खेले हो अपने से। चली तैयार हो जा, रुक बे, तैयार चलता मैं। चली भाई स्कूले। सटा बड़ी मस्त बंदा है यार। हीरो लागत है कि नहीं? हे चला आओ, चली यार पवन, चला, चला। चली स्कूल। कबे? हाँ भाई। ये कवन चुरकुट ना होलिया बनाए लीने? अरे यार पागल, इतना मस्त लागत है, मेरे माई के बहुत निक लागत है तू बेटवा। अरे पढ़ाई जाते ना, नाचे उचे जाते, हम ना समझ पावते। अरे नाचे कहाँ, चले स्कूले। चला, चल, ठीक चड्ढो बा, ठीक है, चल, यह चल, गंदा उंदा चल, ना है। चल। चला। चल। आओ, चली, चल। चल भैया, विधायक वही देख ले, विधायक वो पढ़े चले ना, कहाँ मैं तुम दू जने पढ़ा। अरे बा, कल लड़ाई करान बा, मारत बहुत सारा मौका ना लिया जाए। अरे, तू तो जैसे मेहरारू शर्माता, बुलाए ले बा तीन तीन जने, जब गुरुजी बोले, तो चढ़ बैठे हो, जौन हो देखा जाए, चला। चले धूम मचा ले, धूम, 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 अरे देखिए वाह। विधायक का करत बाटे। या, ये घूमता सब है। पढ़े के नियत है, देखा, टायर चलावा ना, इतना उम्र समय हो गई है, जवन है, पढ़े लिखे के समय में टायर चलावा। भले। तो इहाँ सारे भले भले करता है, उनकर बिटिया, अरे, का नाम बा उनकर? अरे, उनकर ओझा के। मोनालिसा, मोनालिसा। मोनालिसा? स्कूल गई बा, डांस में कंपटीशन में हिस्सा ले हमहू बा। लेब। तो का लेबे? अरे, हमहू तू तो लेब। स्कूले ना जाता। न दही सर जी। का लेबे बे, तक अरे, हमहू ले लेब। का? गाना गाउबू वाला। कौन? गाय देवे के सनम तेरी कसम ना। हाँ, नहीं, सैयारा वाला गाय देब। ट्रेंडिंग है वो। चल, चल, तैयार, चल, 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 अच्छा, स्कूल। चली? हाँ, चल, तैयार। हम झोला ले ले, लड्डू ले भाई। अरे, ये उतार दे, तब चला। अरे, सारे आज ना होए 15 अगस्त, अबे आज तैयारी होए, के का करे, मन हिस्सा ले जाए, हाँ। ये रुको, जल्दी से आवत हैं, हाँ? जल्दी, जल्दी, जल्दी से। जल्दी, जल्दी, तैयार हो, आया। मचा ले, धूम मचा। तैयारी करे का, धूम, धूम मचा ले, धूम मचा ले। ए, आगे बे, चल। धूम। ई टैरवा का करे चलते बे स्कूल में? ई कौ ले चली, तीन जने चले होए। अरे यार। तो ड्रेसवा का होई? ड्रेसवा, हमरे अम्मी बाबू झगड़ा करत रहन, धोए नाई, ऐसे हम चलब। हमरे माई भी ड्रेस ना देस, का से पहन जा, हाँ। चला, चला। एकर रख दी कि ले चली? चल, ले चला। हाँ? ए, मरबो कहीं सर, सर, दे दे। दे दे, दे। जा मेरे चिरंजीव, अपने अड्डे पे। चला, चला। चलो। चला, स्कूल चली। चल भाई, जल्दी, जल्दी चल। ए बेटा, गा गाऊ बे। हम गाय ले आई थी। चल फिर। एकदम हम लेट होत ही स्कूले खातिर, जल्दी जाई, ना भाई बिगड़ू जा, 15 अगस्त तैयारी करे का है। सब चीज है ना, हाँ, जल्दी जाई ना, लेटो होता है, बिगड़ी जा। चला यार, गंगू के लिए ले हो जाई, जानता है, उनके के लिए चल स्कूल। ये लंबू। हाँ भैया विधायक। यार, देखो, मछली बिलबिलाती हैं। तुरंत पकड़ा यार, हम तो कहा। तुरंत पकड़ा। काफी ले। अरे यार, मतलब गेड़ देबे, मारे हो यार। चल, चल, पहले चल पढ़े के आई, ओकरे बाद अरे तब। यार, दो तीन टाइम कहा। अरे यार, बाबू मेरे बहुत खुश हो जी, मछली देख के पागल आ का यार। बाद में खुदा गुरु भाई के कचरिया बढ़िया से, चल जल्दी। यार, माटी लग गए हमरे तुसे यार, तू सब यार कौनो चीज में ना साथ देते। पढ़ाई का बना है बड़ा, आवे ने का खाऊ आगा। चला, चला गंगू के बताऊ, वहीं चलते हैं। चला। मार, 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 मार। अरे गवा कोने घुस रहा है? पकड़, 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 पकड़। ए, जा सारे नहीं के मार दे। मत। ए, सी। नहीं, बाएं, बाएं, बाएं। ओह, कोनो में जाता है। देख। गड़बड़ा जाता है। अरे एकदम टीम ना काम कर। तुहिन एक ही सहारा हो हमार, तुहिन से हमार सब कुछ चलत है, खर्चा बर्चा। बाकी सार लड़किया है, कौनो काम का नाई बे, न पढ़े जाए सार, न कौनो काम करे, कौनो हाथ ना बटावत, बुढ़ाई दे हमका इहे करे के बा। का जनी कब उ दिन आए कि हम बैठ के राजा के न्याय आराम से खाब। का बताई सार, पढ़ऊ उढ़ऊ ना जाते, बहुत परेशान बाटी इस सारे से। ए मामा, मामा हो। का भैया? गंगू कहाँ बाटेन? अरे सार कतौ होए, उ दिन में सार सोए, रात में सार गेम खेले उ। स्कूल न जाए का उ? पढ़े लिखे ना भैया उ, ओसे हम होइ गए परेशान एकदम। देखा ता बुढ़ाई दे हम ये करी अब, हाँ बतावा। हमरे माई हमका कैसे तैयार हो गए, कहा ना मामा तैयार हो जाए यार उ। कहाँ बा उ? वो यहीं कतौ घरे उरे में बैठा हुआ है सार। ए गंगू भैया। गई, गई, गई। पकड़ के मार एकदम। खत्म कर देता है। ए, तेरी गई। अरे बाप रे। ए गंगू भैया। ये सारे आइ गए स्कूले जाए खातिर। नाटक करी ना, गड़बड़ाई जाए, सारे स्कूल लियाई चला जाई। कहाँ बाटा भैया? ये उधर का यार? अबे गेमे खेल रहा, देखा सार नाटक करे भी उधर आई के। ए गंगू। का भो? अरे मामा के लड़किया, चला स्कूल, स्कूल न चलबे बे? हम न जाबे। काहे का? नाही, हम ना मन कहत है हमार। मामा त कहेन स्कूल जाबा यार गंगू। मामा का करे यार, हमार पढ़े के मन नाय कहत भाई। मन एकदम। हमारो ना कहत बे, लेकिन मेरे माई मारत बहुत। माई मारत है त का करे, मैं चलाव करत है, तलवा में बहुत मछरी है। मारे। अभी देखे ना बे। नहीं। बाहर बाबा। सही? बगलिए ना, वहीं उथन बड़ी छाऊ हुआ पूछा, बड़ी छाऊ, मछरी मोट मोट हुआ। चलाव चली। या नहीं घरे से लेके मछरी तीन रोटी लाए बा। ये नहीं रोके नहीं यार। अरे आज पढ़ लिया, आज तैयारी कर ले बढ़िया से, 15 अगस्त आवे वाली है। ए छिनियारी घर में पढ़ाई की बात करत हन बे, हमका निक ना तू यार गुरुजी का बताई, तू तो हेडमास्टर हो गया तो घर हुआ कि हमरे सबके हेडमास्टर ही देखावत है। ए, चला आज 15 अगस्त की तैयारी होई। ए, मोने विश्वास याद बा बे? नहीं। कसम से। सही? तबे तो हम तैयार होई, देखा। नहीं, हम ना जा, तू सब जा। हमरे माई देखे टेक्को के पाउडर लगाए, चला यार, तू नहीं, जा तैयार हो जा। हम ना जा। चला यार, स्कूल ही का हुआ? अब ऐसे देख मछली मार नहीं जब ना चलबे तो। जिन लिया जा, जा। मामा कहीं टमटमोनी किया रही तब चलबे। नहीं, तू सब जा। या स्कूल वो ना जा भाई, जा तू सब। चला यार। नहीं जा, भागा हियां से। चल बे, ना जाइए। हम ना जा भाई। चल यार, चल। मामा के लड़किया एकदम पगला गई अभी। जा तू सब। जाते मामा से बताऊ। बताए दे जा। अरे बाप रे, आज मोनालिसवा हुआ है, तब तो हमार काम बना। से उधर से पहले पहुंचब। ई जानता है गंगुआ साहब पढ़े लिखे ना भैया, समझे के नहीं। मामा कुछ बोलबे नहीं करते नौका। मामा कुछ भैया, गंगू भैया। मोनालिसवा के ना। चल देख ना, तू सब बताओ। चलता है भैया। यार, ई देखा कजब चूती बनास ना हमसे का। कंघी चुराए के लाई गई। कंघी ले आ, बार घर सहूरे ने आई है कंघी ले। जैसे बड़वार में से नहीं होता, का जानी का करते तोरी सबकी ना चली हुई लखैरा बन के वैसे। चला, चला। ये स्कूल ही पहुंच गए। ये यार गेटवा बंद है। अरे पहले आवा करा भैया, मॉनिटर है तो कब तक पहले आए करे। रुका लंबू भैया, रुका, खोला था 2 मिनट। खोला, खोला भाई, खोला। ओ, खुल गई स्कूल, चलो। चला स्कूल में। सबसे आगे हम ये बैठे, ओकरे बाद हम बैठे, हाँ। मतलब हम पागल हैं। और का? ए गंगू, खाओ। कुछ ना खाता यार। हट जा। यार, यार, दे दे यार। नहीं यार। दे दे। हमका पढ़ाई अच्छे से, ठीक है? एक कठी लाइन आए रहे। दे दे भैया। नहीं, पढ़ाई करा गुरुजी। आधी दे दे। बता दे हम। आए तिनिक के दे दे। ये विधायक बगल है, तो छेक के बैठ के हम कहाँ जाए बैठी? आम राजा, अनार रानी। पढ़े लिखे आ गई। हमरे पढ़े आवत है। बैठे, बैठे, बैठे। बस यही कर बैठे। देखिए, हम यार कविता याद अबे कर रहे थे। सर जी ना आए हैं। ओमन लिखल जान सकाव, मंगू? कहाँ लता जाता है यार, फिर देखा, ओमन लिखा बा, आम राजा, रानी अनार। Oh my God! देखा? आम राजा, रानी अनार। हे विधायक की देखा माता जी। हाँ, कैसे पुतैया मारे। हम पहाड़ा नहीं। देखत रहे डगरिया में दिखानी ना, कौनी का हो तो। यही सतावत है। गंगू बाबू, गंगू बाबू। माँ बुक नील जिन ला बता देते हैं। या देखा है गंगू बाबू। कुछ लाया है? चुप्पे से। हम बताए, दुकान में चुरा लिए। विधायक, पापा के। मोनालिसा। देख, मोनालिसा। देख ला, मजाक, मजाक मजाक ना उड़ावत जा तू सब। मोनालिसा। ना मजाक जिन उड़ावा। दतवा बड़ी बड़ी। ला, ला। अकेले, अकेले। देखा गंगू, हमका डिस्टर्ब जिन कर, हमका पढ़ाई गुरुजी ये मैं कुछ नहीं खड़ा है, कुछ नहीं बताई ना पावे, ठीक है? ए, छिनार घर पढ़े के बाद टेंशन लेता है, सब तैयारी कई का आई है। हाँ, तो कैसे ठुमक ठुमक लगावे के है? ए, मोनालिसा दे देख। हम ना देबे, हम अपने दुकान चोरा के अब आगे तू फंस गया बा, तू सब परेशान करता। बात बता दे कि जा गंगुआ का चुर्री किया था। तुम बता दे, मेरे मम्मी पापा जानते हैं। मोनालिसा के बाबू, मोनालिसा के बाबू, मोनालिसा के बाबू। अरे, हम आपको कह दे, हम अरे। मनई के लड़किया आपन सरकारी में भेजबे नाई करते न। नौकरी चाही सरकारी, सब लड़किया भेजत हन प्राइवेट में। बहुत समस्या बा। आए हैं कि नाय गदलैन, आए त हैं। आए 15 अगस्त की तैयारी आज करवाई दे गदेलन की। धन पतिये उतिये नाय गिने हन, सफाई उफाई करे हैं। चलो इधर, बार बार पानी ही पीते रहते हो। आओ जल्दी क्लास में बैठो। ये विधायक है, मोनालिसा की दीदी। वाओ। मोनालिसा की दीदी, मोनालिसा की दीदी, मोनालिसा की दीदी। उनका जिन दिखाओ, उनका जिन दिखाओ। अबे, अबे, अबे बनाए ना, बनाओ तो दिखाओ। हाँ, हाँ, हम अब दर्जित बताओ दे, तू से हम मजाक करता है, भाग जा घरे भाई। मैडम, तू सब नौटंकी करे। ना देब नल्ला तू। ये के बोले वाले? पता ना है, बहुत अपने आप को समझा समझा। इनका नाको लिया ही नहीं है। संजग मछली मार लिया जब इनका। लंबू भैया, गंगू भैया, विधायक भैया, चुप हो जा, जा, गुरुजी आवत हमें पूछिहैं। तू यार छिनारी के अपन काम मतलब, हमें से काम मतलब रखा कर, अपन काम कर। जाए, आवे न जाए, जवाहरलाल नेहरू, 100 के लिए सम्मान अवसर। 100 के लिए? क्या लिखा बा? अच्छा, मारे सब के लिए, 100 के लिए पढ़ के। अरे मेरे माई, देखा लिखी ना है। तू से मैं मजाक ना उड़ावा। आवा करा संझा के, हम तो दुनिया ने बैठ के पढ़ा करी आराम से। अबे सर जी ना आए, का बात है, इतना लेट होत है ऊपर से, अबे ये दिखाने ना चला गइया पिछुए में। ए, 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 गुरुजी आवता बैठे। हुआ। सर जी आइए। हुआ। ए, ए, लिखा, पढ़ा, लिखा, पढ़ा। लड़कवन तो बैठे तो बाटे ना। अरे राम, बहुत गर्मी है। बच्चों, गुरुजी। गुड मॉर्निंग बच्चों, गुड मॉर्निंग। बैठो, बैठो। गुरुजी, गुड मॉर्निंग। Good morning. बच्चों, क्या हाल चाल है? जिसको जो काम दिया गया था, वो पूरा करके आया है कि नहीं? Yes sir. बहुत सही, आप लोग बहुत होनहार बच्चे हो। अब एक बार अपना अपना हाजिरी बोल दो। गुरुजी, नालिश है एक ठी। जी, बोलो। वाह, घरे हमरे गए रहन, तो इनका सबके बिहान देखे, वो विधायक और ये लंबू गोली खेलत रहे ना। हाँ ना? हाँ। ना गुरुजी, हम गोली ना खेले। काम खेले गोली। गोली खेलते हो, काम करके आए हो? गुरुजी, गोली ना खेल रहे। विधायक टाठी से मछरी मारे जात रहे ना। गुरुजी। पढ़ने में मन नहीं लग रहा, मछरी मारने में मन लग रहा है, हैं? गुरुजी, वो साइकिल के बेरिंग इनके ढंग का नाक ले जाते, बनवावे थे, कहता गोली खेल रहे हैं। अभी रुको, मैं काम देखता हूँ, पहले हाजिरी ले लूँ आप लोगों को। गंगू। जी गुरुजी, नमस्ते। मोनालिसा। Yes sir. विधायक। Yes sir. आराम से। सर जी, देखा था इनका। लंबू। Yes sir. गुरुजी मारत बाटेन। पवन। जय हिंद सर। बैठो। जगदीश। नहीं आया नहीं क्या? आया गुरुजी। सरिता। बोल, बोल, बोल। हाँ। बाटे गुरुजी, देहिया कमजोर। सोहन लाल। नाहीं आए गुरुजी। गुरुजी, खुरपा पीटत रहे, हम देखे। बाबू। लिया ना आया? ना आया यहाँ। मोहन लाल। ना आया गुरुजी। गाड़ी कहाँ चलावे, ट्रैक्टर खदेरत रहे ना, खदेरे वो निकारत रहे। नालायक हैं, बाप महतारी नाम लिखाई देंगी, लड़के के स्कूल ना भेजी। आजकल जानता है बच्चों, गुरुजी। बाप महतारी जितना है ना, वो अपने लड़के के प्राइवेट में पढ़ावे के सोचत हैं, सरकारी में केउ ना पढ़ावे सोचते हैं। जी गुरुजी। अब देखा, हम सब सरकारी में पढ़ पढ़ के नौकरी पाई गए हैं। अगर गवर्नमेंट ना ई नियम लगाई दे कि सरकारी जौन स्कूल हैं, उ टॉप पे चले के चाही, लेकिन हियाँ तक मान्यता दे देंगी प्राइवेट स्कूलन के, तो हम सब लड़के भेजत हैं। आय? अब लड़के देखत आए, आवत हैं, यहाँ गाँव देखा कितना लड़के बाटेन, लेकिन पढ़ाई ना आवतेन। आप सब की ना देखा लड़के कितना समझदार हैं जो सरकारी में पढ़ाई आवत हैं। सरकारी में कितना सुविधा बा, कापी होइ गया, किताब होइ गया। खिचड़ी मिलत गुरुजी। खिचड़ी देखा, खाना वाना के व्यवस्था रहत है। हाँ, गुरुजी। वजीफो मिलत है। अब प्राइवेट स्कूल में कापी किताब कितना महंगा देत हैं। गंगू, बात सुना। हाँ, गुरुजी। प्राइवेट स्कूल में कापी किताब महंगा देत हैं, गाड़ी भाड़ा महंगा लगावत हैं, फीसो महंगा लगावत हैं। सोचा। हम सब पैदल चला आए थे गुरुजी स्कूले में। नहीं, अब की ना 15 अगस्त के जवन लड़के बढ़िया गाना गाए, ओका स्कूल की तरफ से एक साइकिल मिले। तो अब की हम आज पढ़ाउब ना, आज हम 15 अगस्त पे तैयारी कराउब। हाँ। बस हाँ। ये हम तो होमवर्क वो नहीं कहीं कह रहे गुरुजी, जौन दी रहे ना होमवर्क को। अरे बच्चों, इधर ध्यान दो। जी, गुरुजी। हम ये कह रहे हैं कि आज 15 अगस्त 2 दिन है। जी। 2 दिन में इतनी तैयारी करो कि इस बार सोचो कि हम साइकिल ले जाएंगे पुरस्कार में। सर जी, आप ले जाइए। नहीं, आप ले जाओगे। हाँ। इनाम मिलेगा, कोई कलम पाएगा और दौड़ भी होगी, अखाड़ा होगा, सब। गुरुजी, हमसे लंबी टांग के बा? नहीं, नहीं। हाँ, दौड़ लगाओ। और सुनो, लंबी टांग के बड़ा है ना, दौड़े के बड़ा है। गंगू, मैं नाम लिख रहा हूँ, कौन बच्चा और क्या गाएगा? हम गंगू। गुरुजी, गाना ना गाउब गुरुजी हम। हाँ। गाना ये सब गई हैं, हम भाषण दी। गंगू भाषण देंगे। हाँ, भाषण दिए। हाँ। ये गुरुजी पूरा ब्यौरा बताइए। हाँ। मोनालिसा। Yes sir. बेटी, क्या गाओगी आप? मैं देश रंगीला रंगीला गाऊंगी और डांस भी करूंगी। रंगीला रंगीला गाएंगी। लंबू। Yes sir. बेटा, आप क्या गाओगे? सर जी, भोजपुरी। भोजपुरी, भक्ति गाना भोजपुरी में। जी, जी। विधायक बेटा, आप क्या गाओगे? सर जी, हम इंट्रोडक्शन देब और गाना गा लेब। ओके। पवन मोनीडर, आप क्या गाओगे? सर, हम इंट्रोडक्शन देंगे। ओके। अब हम सभी बच्चों को पूरे पता लग जाए। इंट्रोडक्शन। अबहिन हम सब जने के पीटब। अच्छा गुरुजी, सॉरी सर। अब सब बच्चों अपना अपना भाषण और अपना अपना गाना गाएंगे। सर जी, देखा, हमरे ऊपर कागज फेंकत हमार मारो। कब हम ये है पीछे लंबू। ना गुरुजी, हम कुछ ना करें, हम कागज ना लाए। हाँ। अगर अब कोई बच्चा किसी बच्चे को शरारत करेगा, मैं उसको मुर्गा बनवा दूंगा। देखा, कुछ दिन तो ना लिख के। हे गुरुजी, है उ लिखे हैं लेटर। लेटर। कौन है? लिखे हैं गुरुजी, लंबू। गुरुजी, कुछ ना लिखे, देख ला, झूठ बोल। देखा गुरुजी, इनकर आदत खराब बा। उसको एमे का लिखे हैं भैया, पढ़ बतावा तो। जब ना पढ़ तब का भाई। मोनिषा, मैं आपसे प्रेम करता हूँ। अरे बेटा पवन, उसको मारो, आप मॉनिटर हो क्लास को ना, पाँच सात रापड़ खींच के मारो। तो यही करने आते हो, यही सिखाते हैं आपके मम्मी पापा? हैं? अब ना गलती करो, गुरुजी, जाए जा, गुरुजी, जाए जा, जी। पाँच सात कंटाप खींच के मारो। अरे गुरुजी, अब ना गलती करो, गुरुजी, अब ना गलती करो, अब ना गलती यही संस्कार सीख रहे हो तुम। गुरुजी, गलती होगी, गलती होगी, गलती होगी, गुरुजी। चलो। आराम से बैठा करा, चढ़ लेत हऊ बस। गंगू। जी गुरुजी। आप खड़े होके भाषण दो। गुरुजी, पहले विधायक हरे शुरू करा, हम आगे बाटी, हम बाद में सुनाब, हम फर्स्ट, पूरा याद है। फर्स्ट, फर्स्ट नाम आपका है ऊपर, सबसे पहले आप भाषण दोगे। चला, शुरू करा। विधायक भैया पे हमारे याद ना है ना भैया, उनका सब कह देते हैं। गुरुजी कहें ना, खड़ा हो जा फटाक से। पहले आप ही खड़ा हो जाए। हे मुन्नी सा। सर जी। हाँ। गंगू देखा। गुरुजी, एक लाइन, बस एक लाइन बाकी है, तुरंत याद के सब सुनाऊ। तब तक चलो, ठीक है। तब लोग बेटी मोनालिसा, यस। आप अच्छा गीत सुनाओ, जो तैयारी करके आई हो। ए सुन, हम ना खाबे, जा। अभी मैं कावा लेता, हमार कुछ है ना। कावा छोरा छोरी मचाए हैं, पढ़न ध्यान ना आया है। गुरुजी का कहत हैं, काना सुनात नहीं है। अगर जौन लड़के अब शरारत करे, तुरंत मुर्गा बनवाई देबो का। आज हम खाए के ना आया है गुरुजी, मुर्गा बनवाई, मजा आ गया। साथ लाया है ना? आज खिचड़ी वाले गुरुजी खाता। गंगू, जी गुरुजी। आप ज्यादा बोल रहे हो। नहीं गुरुजी। बेटी मोनालिसा। Yes sir. विधायक, तुम ज्यादा हंसते हो, पढ़ना लिखना होता नहीं है तुमको, और एक अक्षर आता नहीं है। ही, ही, हू, ही, ही, हू, ही, ही, हू, यही लगा रखो। चलो, खड़े हो। जा, बहुत बोलत रहे, जा, खड़ा हो, सुनावा। हंसा, दांत फारे जाओ तुम। विधायक, ये बताओ, 15 अगस्त कब और क्यों मनाया जाता है? गुरुजी। झोलवा धाई दे। ई पूरा सुनाए धाई दे। गुरुजी, 15 अगस्त 26 जनवरी को मनाया जाता है। अच्छा बेटा, 26 जनवरी का आजाद हुआ था। रुको तो बताता हूँ आज। पवन, हाँ, सर। बढ़िया से हरियर गोदी लाओ बांस की, तो आज मैं सबको बताता हूँ। जी सर। जात है डंडा लेवा, गंगू, लंबू, विधायक सब जने के मराओ बच्चे। भैया जिन जाए। लंबू, यस सर। आपको भी बहुत हंसी आ रही है ना? ही ही लगा रखो। खड़ा हो। आप बताओ, 26 जनवरी कब मनाई जाती है और क्यों मनाई जाती है? का हंसा आवत हमरे? इतना आसान सवाल है, गुरुजी पूछे हैं। सही। आओ। बताइए। गुरुजी बताए कब मनाई जात है? 26 जनवरी, 15 अगस्त मनाई जाती है। इधन कितना पढ़ाई थे, 15 अगस्त को बतावत है कि 26 जनवरी मनाई जात है, कि 26 जनवरी 15 अगस्त मनाई जात। का पढ़त है रे तो धन? हाँ? दिन भर मछरिया मारत है, हाँ? संझा सुबेरे मछरिन मारे, हाँ? गोदिया लाव तो, आत मारब तोहका सब के, रुका रहा। गुरुजी, मैं ना मजा आया है। May I come in, sir? ओके। इतना बड़ा डंडा ले जाए बटन यार तो। बहुत सही करे, इतनी बड़ी गोदी लाया। तोहरो सम्मति है, टेंशन नहीं। ना। एगो बढ़िया लाए, झूरा है, टूटबो न करे। हाँ, चलो, मोनालिसा। Yes sir. बेटी, तुम खड़ी हो तो। सर जी, पहले इनका से एक मार दे, तबे हम आप सुनाओ, तबे मेरे दिल को तसल्ली होए। पहले इनका से लतियावा। नहीं गुरुजी। विधायक, चलो इधर आओ, चलो हाथ निकालो, ये भी हाथ निकालो। लागत है यार। अरे अभी, अभी कहाँ, अभी कहाँ? ये भी निकालो। चलो, चलो बैठो। सर जी, दो ठे। लंबू, चलो, इधर आओ। हाँ, तो पढ़ने में मन नहीं लग रहा, मछली मारने में आजकल ज्यादा आप लोगों का ध्यान है। सर जी। गुरुजी, वो कहा था बाबू जमा तब मारेगी। नहीं, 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 पहले हाथ निकालो। गुरुजी। अरे गुरुजी, अरे गुरुजी, अरे गुरुजी, बैगी में लागत है। अरे गुरुजी। चल बैठ। सर जी, दो ठे और माथा पर चिप दिन रहे हैं। अगर आप किसी बच्चों को परेशान करोगे, तुम लोग क्लास में सबसे शरारती बच्चे हो दोनों। विधायक, हम तो बच गए, बैगी लेके गए, बच गए। बैठ रे। करेरी मार दिन का भी तो करेरी मार दिन का। बहुत बुरा मारे आप बेचारे का। ये तो खराब हो गया। ए गुरुजी। हाँ, बोलो। खानवा कब मिले? अभी, अभी इंटरवल होगा, मिलेगा खाना। बैठो, भूख लग गया क्या? और का गुरुजी? हम तो आठी ले अपने मार अबे, मार खान पेट ना भरा। हाँ? सर जी, ये कब्बे से बोलता है ना, उस सुनो। इनकर भी नंबर आएगा। हाँ, पूरे आपके का ये। हाँ, वो तो देखा। हाँ, बेटी मोनालिसा। सर जी, गाना सुनाए? नहीं, गाना नहीं, अभी आपसे सवाल पूछेंगे हम। बेटी, वह कौन सा जीव है जो बारिश में शाम को टर्र टुर टुर टर्र करता है? गुरुजी, घोंघा, घोंघा। कौन है रे? कौन बोला? हाँ? घोंघा? कौन बोला रे? अगर आप बोलोगे, मार मार। तुम्हें लड़के। सर जी, बताई? हाँ, बताओ। मेढक बोला था, टर टर मेढक ना। हाँ, बहुत सही बेटी, ये हुआ बढ़िया जवाब। अब आप एक अच्छा सा गीत सुनाओ। आप सबके बीच हम एक गीत प्रस्तुत करे जात ही। एक खोदत आ पीछे से, मैं फिराक पकड़ खींचत हा। नहीं। लम्बू, बहुत हरामी हो आप। गुरुजी, आई का मतलब बनवत रहे चटइये पे। बहुत बदमाशी करते हो। नहीं गुरुजी, अब ना, अच्छा। अब ना करेंगे। जौन गलती होई महोदय जी, हमका माफ कर देहा। गावा, गावा, गावा। यहाँ हर कदम कदम पर बदले धरती रंग। वाह, वाह। यहाँ के बोली में रंगोली सात रंग। सर जी, का नचनिया है का, ऐसे करता है? अरे भाई, तोका सब कितना बदमाशी। हम ना गाउब, जा। गुरुजी, पिक्चर ही नहीं ना, एक मिनट आता, एक मिनट लुटाओ तो मैं लुटावे ले गुरुजी। चल खड़ा हो। अरे गुरुजी। चला। ए ना हो ना, मस्करी याद नहीं, गंगू को उठावे, बैठ, कुछ ना बैठ, गंगू उठ। हाँ गुरुजी, किसको तो मारा। हाँ, बहुत सही, बहुत सही गुरुजी, बहुत इनका काफी देर से तो शरारत करते हैं। चलो, खड़ा हो, खड़ा हो। वाह, यहाँ तू। गुरुजी, खनवा कब मिले? भाषण सुनाओ। ए गुरुजी, खनवा कब मिले? ए गुरुजी, भूख लागे, इनके खाना दे। अब भाई, तोका हम बहुत मारब, मार के खदेड़ देब, खाना खियाउब पहले। गंगू भाषण सुनाने जा रहा है, भाषण पे ध्यान देना सब लोग। गुरुजी, बैठ रे, तू क्यों खड़ा हो गया? सर जी, हुआँ गंधात दुकान में। बैठ, हाँ, बैठ। नहीं, बैठ, बैठ। अरे, कुछ बैठे थे, बैठे। पादत हैं गुरुजी बहुत है। हाँ, गंगू, भाषण सुनाओ और सब लोग बच्चों ध्यान से भाषण गंगू को ध्यान देना। चलो। जौन भुलाई ओका बताइ द्या। तो आदरणीय पूजनीय गुरुजी। हाँ। हम आपके सामने एक घोषणा देने चल रहे हैं। अरे, घोषणा देवे का बे? घोषणा देने नहीं चल रहा हूँ। भाषण गुरुजी। भाषण देने चल रहा हूँ। भुला जाई थे। जो कुछ त्रुटियां हों उसे क्षमा करें। जो गलतियां हैं उसको क्षमा करो। त्रुटियां होई गुरुजी, गलतियां। तो हमारा देश आज ही के दिन 15 अगस्त 1947 को आजाद हुआ। तो आज ही के दिन 26 जनवरी 1947 को आजाद हुआ। आज ही के दिन गांधी जी का भी जन्म हुआ था। आज ही ना आज का गांधी जी? नहीं, आज 15 अगस्त के बारे में पढ़े लिखे, सुनाओ। Happy birthday। देश आजाद भरा 15 अगस्त के। तो आज ही के दिन गांधी जी की 15 अगस्त 2 अक्टूबर मनाया जाता है। 2 अक्टूबर को उनकी जयंती थी। गांधी जी 2 अक्टूबर को पैदा हुए थे, 15 अगस्त को देश आजाद हुआ था। हाँ सर जी, बताओ तो ही। सर जी, बहुत गेम खेलते मोबाइल तो में, पढ़ने आते इनका। आज ही के दिन गांधी जी की मृत्यु हुई थी। बैठ, बैठ, बैठ। गुरुजी, पूरा एकदम याद नहीं, नहीं। क्या है गुरु? अच्छे से याद करके कल आना, कल मैं तुमसे फिर भाषण सुनूंगा। बैठ। गुरुजी, खाना कब मिले? खाना, खाना रड़के बा, घर से खा के ना होते का? नहीं, हाँ? गुरुजी, ये कहे ना, विधायक और ये सब कहें, तेरा तो खिचड़ी बनी बा स्कूल में आज। स्कूल में खिचड़ी मिले, इंटरवल में खिचड़ी मिले। ए सर जी, बाबा विधायक पाद देता है गंदा। क्यों रे? लैट्रिन करके नहीं आता है क्या? हाँ? चूतिया। हमेशा यही। गुरुजी, तब भाई गंदवात का हाँ? पता रे भाई। बैठा है। एकर मुंह ना, अगर कल से लैट्रिन करके नहीं आए ना, स्कूल में बदबू फैलाएगा, बहुत मारूंगा तुमको। तब भाई गुरुजी, हम नहीं, ये बैठ गए। गुरुजी, बाथरूम पर क्या? गुरुजी, जा, जा, कुल का भाग यहीं से। पर नहीं आवत है। चलो, कोई बात नहीं। छोटी छोटी गलतियाँ होती है। अरे गुरुजी, पाप नहीं, छोटी छोटी गलतियाँ होता है। गुरुजी, अगर ये 1947 47 में होत, तो तोपे ओपे के जरूरत ही न पड़त। बस, बस, एकदम सही गुरुजी। एका खड़ा कइ कोई पदाय देते तो पूरे तो आहा। नहीं, नहीं, देखो क्या है। इनका गुरुजी बताए जो करो, सुबेरे लैट्रिन कइ का वो करें। इनके पादे से जान लगे, हमरे सबके रात भर चक्कर आवत। कल से समय से उठना, सुबह उठ के आराम से फ्रेश होके आना। और बच्चों, जानते हो, जी गुरुजी। हवा खुलना बहुत जरूरी होता है। हाँ गुरुजी। जो हम लोग खाते हैं ना, उसके हवा खुलने से पाचन, पेट में जो गैस वैस होती है, सब एकदम फिनिश हो जाता है। सर जी। हाँ। देखा, इनका हम कहा चाहते विधायक का, पादा, मगर इतना गंदा जिन पादा, पूरा गाँव मर जाए। फिर वही आधा पादा वाला काम कर रहे हो। जी, जो हमार बात सुनो। हमार बात सुनो पहले। सर जी, का हुआ? पहले हम पाद देते रहे, आसपास बिल्डिंगें गिर जाती। इतना खतरनाक पादता है, हाँ? अब पवन बताएंगे आप लोगों को 15 अगस्त क्यों मनाया जाता है। जी गुरुजी। बेटा पवन, खड़ा हो जाओ। जी सर। आदरणीय शिक्षक जी एवं मेरे प्यारे सहपाठियों, आप सबको मैं बताना चाहता हूँ कि 15 अगस्त कब मनाया जाता है और किस लिए मनाया जाता है। ठीक है, तो आप लोग जानते हैं हमारा देश पहले से गुलाम था अंग्रेज़ों से, और 15 अगस्त 1947 को हमने पूरी तरीके से भारत जो है आज़ादी पाया, और उसी के परिप्रेक्ष्य में हम लोग जो है 15 अगस्त मनाते हैं। और आज का दिन जो है हम लोग के लिए बहुत ही ज़्यादा महत्वपूर्ण दिन है। ठीक है, तो आप लोग इस चीज़ को जानिएगा। धन्यवाद। कितना होनहार लड़का है। और तुम लोग आते हो, बस खाना कब मिलेगा, मछली मार के आओगे, इस बच्चों की तरह बनो। सर जी, इनके बाबू कोचिंग लगवाए, हमरे घर कोचिंग ना लगवाए, कोचिंग। अपने पापा को बोलो कोचिंग लगाने, हम ही पढ़ा देंगे कोचिंग। अपने अपने घर से 50-50 रुपए लेके आना, ठीक है? 50 रुपए के लिए। हाँ। हाँ गुरुजी। हाँ। ठीक है। 50-50 रुपए अपने घर से लेके आना, अपने मम्मी पापा से बोल देना स्कूल में गुरुजी बोले हैं 50-50 रुपए लगेगा, ठीक है? ठीक है गुरुजी। हाँ, अब आप लोग जाओ और अच्छे से तैयारी करके 15 अगस्त पे आना, ठीक है? जी। और एक एक झंडा सबको लेके आना। जी गुरुजी। मत्थे में तिरंगा उरंगा बांध के आना, ठीक है? सर जी, हम फूल ले आउब, माला ले आउब? हाँ, हाँ, माला लेके आना, फूल भी लेके आना, ठीक है? जाओ अब। जी गुरुजी। खाना वाना मिले का? खाना आज हाफ डे हो गया है और तू खा के आया कर, ठीक है? तेरे भूख बहुत लगता है। चल भाग।